अरे दाल रोटी खइला से भरे नहीं पेट हो, खोजे मन चटनी अचार। अरे दाल रोटी खइला से भरे नहीं पेट हो, खोजे मन चटनी अचार। हे भगवान, अरे बहिनी, तू तो कुल अचरवै जुठार दिहू। का बात बा बहिनी, तू अचार काहे खात हऊ? घर में एतना रकम खाना बना बा, ओका छोड़ के तू अचार खटाई खात हऊ। का होइ गे बहिनी तुहें? तोहार तबियत ठीक बाय ना? घर में हमार कुछ खाए के मन कही, तुहसे पूछ के खाइब। भौजाई है, भौजाई के नाईं रहो। अरे बहिनी, हमार उ कहे के मतलब ना है। अरे तोहार घर है, जौन तोहार मन कही तौन निकार के खाओ, केहू मना थोड़ो न करी। कहे के मतलब ये घरा में इतना कुल्ले खाना बना रहत भरे में तू अचार खटाई खात हऊ। अचार खटाई हमार खाए के मना कहत रहा तो बैठ के खात हई, का तुहसे पूछ के खाइब? अरे मोरी माई, उहे बतिया तो हमहू कहत हई बहिनी कि काहे तोहार मना अचार खटाई खाए कहत बा। ए भौजी, हमार अचार खटाई खाए के मन कहत बा, ओका तू समझो काहे हमार मन कहत बा खाए के? अच्छा, अब हम समझे, दाल में जरूर कुछ काला बा। नहीं, नहीं, दाल में काला नाहीं बा, पूरा दलिये काला बा। ई बतिया तो अबहिने जाए के हमें जीजी से बतावे के पड़ी। हे भगवान, ई का होइ गए? अब तो लागत बा ई घर में हमरे लोग के रहाइश नाहीं लागी। जीजी, ए जीजी, अरे कहाँ है हो? सैया मिलल पगलेटवा उलट नहीं ताकै ए सखी। सैया मिलल पगलेटवा उलट नहीं ताकै ए सखी। सोन के थारी में जेवन परोसेउ, सोन के थारी में जेवन परोसेउ, अरे जेवन न जेवै पगलेटवा उलटी नहीं ताकै ए सखी। जेवन न जेवै पगलेटवा उलट नहीं ताकै ए सखी। सैया मिलल पगलेटवा उलट नहीं ताकै ए सखी। कोयर बाल के जाई तनी गऊ माता के सानी पानी दे आई। जानत है बहिनी, ई घर में हमार देवरनियो बाय, ननदियो बाय, अब्बे ई कमवा तो लोग कर सकत रहिन है, लेकिन नाही, पटीदारी में चूर हैं। हम बड़ी है ना, तो हमही करे के पड़ी सब कमवा। जाए दो, जब इतना कमवा हम कर सकित है, तो का कोयरवे बाले के टाइम में हमार हथवा पिराए लागी? ए जीजी, ए जीजी, ए जीजी, का होइ गए रे छोटकी? काहे ते इतना घबरान है? अरे जीजी, बहिनी, बहिनी। हाँ? का होइ गए बहिनी के छोटकी? अरे जीजी, गजब होइ गए, अब कैसे तुहें बताई? अरे उहे पूछत है तोसे, का होइ गए, बुझनी बुझावत है का? ए हमार जीजी, जाए के देखि आओ, बहिनी बैठ के अचार खात हईन। हाँ? अरे अचारे न खात हईन तो एहमे का हो गए? इतनी बतिया खातिर काहे ते इतना घबरान है? हमहू सोचे का होइ गए, छोटकी इतना हाफत डाफत आवत बा। अपना तो घबराइबे किए, हमहू घबरवाई दिए। तोर आदत न छोटकी बहुते खराब है। हमहू सोचे इतना काहे हाफत डाफत आवत बा बहिनी, का होइ गए? अरे अचार खात हईन तो का भई, जेकर मना कही उ खइबे करी, हमार मन कही हम खाइब, तोर मन कही तै खइबे, बहिनी के मन कही बहिनी खइहे, ते एहमे इतना बड़ा का पहाड़ उठाई लिए रे? अरे हमार सीधी साधी जीजी, तू ना सीधी के सीधी रहबू, कहियो चालाक बने कोशिश ना करबू। अचरवा कब खावा जात है? देख छोटकी, अचरवा जब मन कहे तब खाए, जैसे बासी रोटी बचा बा त लड़के रोटी अचार खाए लीन, दाल भात बना बा त दाल भात अचार खाए लीन, खिचड़ी बना बा त खिचड़ी संगे अचार खाए लीन। और इहे ना एक ठो हम तोका सुनावत है बात, कहथिन जब खिचड़ी बनावत हिन ओकर का कहथिन, खिचड़ी के चार यार, दही पापड़ घी अचार। तब अचरवा जौने चीज से मन कहे वही चीज से खाओ, एमे कहे वाली कौन बात बा? अरे अचरवा बनाए के रखा का करे बा, खाए के लिए कि बहावे के लिए? अरे जीजी, कैसे अब हम तुम्हें समझाई? अचरवा खाए बहावे के नाहीं कहत हई, अचरवा मेहरारू लोग के मन कब कहत है खाए के? अरे छोटकी, दुई लड़का क माई होए गे, तोका पता ना है कि अचरवा कब खाए के चाही? अरे जब मेहरारू लोग के गोड़ भारी रहत है, लड़का होए वाला रहत है, तब अचरवा खाथिन। यह बतिया कब से तुम्हें हम समझावे चाहत ही, तू समझी नहीं पावत है। हाँ? अरे छोटकी, एकरे माने इतनी देर से त इहे हमें समझावे चाहत रहे कि बहिनी गोड़वा भारी बा, बहिनी प्रेग्नेंट हईन। हे भगवान, ई हम का सुनत हई? अरे, ई बतिया सुने के अगवा काहे ना हम बहिर होइ गए? अरे मोरे राम हो, बहिनी तो कहीं के नाय हम लोग के छोड़िन, कुल में दाग लगाए नाइन, इज्जतिया तो माटी में मिलाए दीन। अब गउँवा में सबके घरा कौन मुँह लगाए के जाइब हम उधारी माँगे? बहिनी तो मारिन मुँहा में करखा पोत के धइ दीन। एतनी गोरहर हम रहे, अब का बताई, केकरे सामने आपन मुँहा देखाइब? सब जब सुनिहें तो ताना मरिहें। ई कुल न जिज्जी बूढ़ा के चलते होत बा। बहुत अपने बिटिया खुला साँड़ की नाई छोड़े रहिन ना, चाहे जेकरे घरे आवे, चाहे जेकरे घरे जाए। अरे तनको रोक टोक करते नहीं रहिन, वही के ही नतीजा है जिज्जी। केतना बार अम्मा के हम समझाए, ए अम्मा, अब बहिनी बड़ी होइ गई, सयान होइ गई, अब टेम कुटेम उन्हें कहीं ना आवे जाए दिहा करो, लेकिन बुढ़िया हमार बतिया सुनबे ना किस। तू तो सहिए कहत हो जिज्जी, ई बुढ़िया के चलते होत बा, वही अपने बिटिया के बिगाड़े हैं। अब बहिनी के गोड़वा ऊँच खाल तो पड़ गए, समझे? चल तनी देख आई बहिनी कौने हालत में हैं। ये देख लो जीजी, बहिनी बैठ के अचार खटाई खात हईन। उहे तो हमहू देखत हई छोटकी, तै सहिए कहत रहे, हमरही ना समझ में आवत रहा है। ए बहिनी, ई काव हम देखत हई, ई कुल कैसे होइ गए हमार बहिनी? ई कुल देखे के पहिले काहे ना हमार अखिया आन्हर होइ गए? अरे का तू पगलाए गए हू का? कहियो खटाई अचार आँखी से नाहीं देखे हू? अचरवा खात हई हम, बहिरी आन्हर तू होत हऊ। अरे खतम होइ जाई, फिर से बनाई लियो। अरे कौने चीज के कमी बा हमरे लोग के? अरे ना ना बहिनी, तू खाओ अचार खटाई, जेतना मन कहे उतना खाओ। अब ना खइबू तो कब खइबू? इहे तो टाइम है अचार खटाई खाए के। अरे तनी से शांति से बैठ के अचार काव खात है, के लोग के बड़ा तकलीफ लागत बा। लागत बा अचरवा अपने नैहरवा से लेके आए हैं। चल छोटकी यहाँ से, अब देखे काव रह गए, जौन होए के है तौन तो होई गए। ये हमार जीजी, देखत ना हो बहिनी कैसे निहुर के बैठी है, ताकि केहू पकड़ ना पावे कि माई बने वाली है। हाँ छोटकी, उहे तो हमहू देखत हई, बहिनी निहुर के ना बैठ पावत है, यही उकरू मुकरू बैठी है। अबहिन खाली उकरू मुकरू बैठी है, कुछ दिन और जाए देना, बहिनी चाहे कुर्सी बैठी है चाहे खटिया बैठी है। जाई ई खबरिया तनी उनके भैया के बताए आई, काहे कि उनके लाडली बहिन रही ना। ई लेव लड्डुइया, खा के तनी आपन मुँहा मीठा करो। अरे मोटकी, तोरे खाए से तो कहियो बचबे ना करते। आज कौने खुशी में ते हमें लड्डू ला खियावत है? आज हम लड्डुइया ना खाइब, आज लड्डुइया खाए के तोहार बारी है। हाँ? कौने खुशी में ते लड्डुइया खियावत है, पहिले ई तो बताओ। अरे दहिजरू के नाती, तू पूछत है हम कौने खुशी में लड्डुइया खियावत है? अरे तू मामा बने वाला है, ओ मामा। का रे मोटकी, ते पगलाए गए है कि कौनो सपना उपना देख के आवत है? हमरे बहिनिया के बियाहवा भय बा कि हम मामा बनिब? तोहार लाडली बहिन रही ना, दुलारी बहिन रही, ऐसन बहिन कहीं देखे है? तोहार खर्चवा केतना बचाए दिन, बिना बियाहवे के मामा तू बन गयो। अरे दहिजरू के नाती, कहिया से तुमसे कहत रहे, तोहार बहिन अब बच्ची ना, सयान होए गवा, ओका तनी अपने अंकुश में रखो, भीतर बहरे आवे जाए बंद करो। लेकिन हमार बतिया काहे तू सुनबे करबो? यही लिए आपन मनमानी किहिन जौन करे के रहा। अब ले बिना बियाहवे के माई बनत है, न खेलाए अपने भगना के। ले अब बैठ के खाओ लड्डुइया, जितना तोहार मन कहे उतना खाओ, मुँह झौंसा कहीं के। मोटकी पगलाए वगलाए गए बा का? लागत बा कौनो सपना अपना देखे बा, यही से जौन ओकरे मुँह में आवत बा तौन कहा चली जात बा। कुल तैयारी तो हम कई लिए, बस खाली नैहरवा जाए के देरी बा। अरे ये छोटकी, केस ते बेगिया तैयार कइके रखे है, कहीं जात होत है का? जीजी, हम जात ही अपने नैहरे, अब यहाँ हम रहबे नहीं करिब। के जाई आपन बेइज्जती करावे? तू यहीं रहो, आपन बेइज्जती कराओ गउँवा वालन के समनवा। अरे हम इज्जतदार घरे के बिटिया हई, बहिनी के लेके हम आपन नकिया काहे कटवावे जाई? हाँ? अरे छोटकी, तै इज्जतदार घरे के बिटिया है, तो का हम इज्जतदार घरे के बिटिया नहीं है? बहिनी के डर के मारे हम लोग घरा छोड़ के काहे भाग जाई? दोनों जनी मिल के कौनो उपाय निकाला जाई। का हम लोग उपाय निकारी? बुढ़िया के आगे हम लोग का कौनो उपाय चली? अरे बुढ़िया तो अपने बिटिया के बिगाड़े बा। ई बतिया कहीं हमरे नैहरवा तक न चला जाए, नहीं तो बहुत बड़ी बेइज्जती होई हमार। अरे छोटकी, तोका कहीं ना जाए के बा, तै यहीं रहिबे। बहिनी के डर के मारे हम लोग काहे घर दुआर छोड़ के भागी? ई कुल बुढ़िया के चलते होत बा। वही अपने बिटिया के मनबढ़ू बनाए रहे, तबे उनके बिटिया उनके कपारे बैठी रही है। चल बुढ़िया के लगे, मारिन हमरे लोग के नकिया कटवा के धै दिन। चलो देखी कहाँ बाटिन बूढ़ा। जुग जुग जिया तू लाला नवा भवनवा के। ना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अरे ए दुलहिन, कौने खुशी में लड्डू लेके आए है और कौने खुशी में सोहर गवाई होत बा? ए अम्मा, तू नाहीं जनतिउ कौने खुशी में हम लोग दोनों जनी सोहर गावत हई? अरे नाही हो दुलहिन, हम कुछ ना जनते। अगर हम जानी तो सोहरवा हम ना गाइत। अम्मा, पहिले लड्डुइया पकड़ो, तब ओकरे बाद हम बतावत हई। अब बताई अम्मा, कौने खुशी में हम लोग सोहरवा गावत रहे हैं? अरे जल्दी बताओ दुलहिन, जल्दी बताओ, खुशी के मारे हम रह नाय पावत हई। अरे अम्मा, तू नानी बने वाली है, नानी। तू लोग काव कहत है, कुछ तोरे लोग के पता बा कि ऐसे मुंह उठाए चली आयु? ए अम्मा, जौन हम लोग कहत है सहिए कहत है, तू नानी बने वाली है। का रे, तोहनन के कहत शर्मो नाय लागत? कुंवारी लड़की कहियो माई बनी है कि हमार बिटिवे माई बनी, हम नानी बनी? उ तो हमहू लोग जानत है अम्मा, बहिनी के बियाहवा अबहिन नाय भय बा। एहमे कुल गलती तोहरे है अम्मा कि बहिनी के मुड़वा बैठाए रही है। आज देख लो का होता, बिन बियाहे के माई बने जात है बहिनी। सबके तो नकिया कटवाए दिन बहिनी, अब बचा का बा? अरे उन्हें 100 बार सोचे के चाहता, ई कुल करे के आगे हमरे परिवार में का होई, सबके नाक कटी कि नहीं कटी? काहे के बहिनी सोचबे करिहें, उ तो अपने बारे में सोचत हिन ना, परिवार के चाहे नाक कटे चाहे गांड कटे। अरे तोन्ने काव कहत हो, तोन्नन के पता बा कि तोन्ने काव कहत हो? अरे ऐसे कैसे हो सकत है, बिना बियाहवे के हमार बिटिवा माई बन जाई? हम ओकर महतारी है, हमें कुछ पता ना, तोन्नन के पहले पता चल गए। तू अखिया बंद कइके रहा तो सब कुछ कैसे तुम्हें पता चली? और हम लोग आँख कान खोल के रही थे तब पता चलत है हमरे लोग का। जानत है आज का भय? बहिनी बैठ के अचार खटाई खात रहीन है। बहिनी आम के अचरवा आधा डब्बा खतम कइ दीन। ई तो कहो छोटकी देख ली तबे हमहू जाने पाए, नाहीं हमरे लोग के पता ही नाहीं रहा। बिट्टी, ए बिट्टी। काव कहत है रे माई? अरे बिट्टी, तोर दूनो भौजइये काव कहत हइन? काव कहत हइन, तू ही बताओ। तोर भौजइये ना की कहत हइन, तै अचार खटाई खात रहे है। अरे तो एहमे का होइ गए रे माई? अचार खटाई बनावा का करे लिए? खाई के लिए बनावा। अगर हम ही खा लिए तो कौन खराब हो गए? जब भौजइये खातिन तो नहीं कोनो खराबी होता है, हम खाई थे तो खराबी हो जाता है, तोरे घट जाता है। अरे बिट्टी, ना अचरवा खराबे होए केउ कहत बा, ना केउ कहत बा अचरवा काहे खात है। तोर भौजइये कहत है कि ना कि तोरे लड़का होए वाला बा, तै माई बने वाली है। एकरे माने अचरवा खटैया बनत है, जे माई बनत है उहे खातिन और केहू नाय खाता है। हम तनी से अचार खटाई खाई लिए त माई बने वाली है। के आए के कहिस तोसे ई कुल बतिया? बड़किए तो आके कहत बा हमसे। अम्मा, हम अपने मन से बनाए के नाय कहत हई, हमसे छोटकी आए कहिस तब तुमसे कहत हई। अम्मा, हमें का पता, हम तो देखे बहिनी अचार खटाई चोरवा खात हैं, तो हम जाने जरूर दाल में कुछ काला बा। दाल नाय काला बा, तोहरे लोग के मने काला बा। का रे कौआ हगनी, जेकरे लड़का होए वाला रहा, तू यहाँ अचार खटाई खात है और केहू नाय खा सकता है? अगर हमार मन कौनो दिन कह दिस कि आज अचार खटाई खाए ले, तो हमरे लड़का होए वाला रही? उ कहावत सुने है, एक हाथ ककरी नौ हाथ बिया, ओही में के तुहू लोग है, तनी से बतिया के खींच तान के बड़ा बनाई दिहू।